बहिनी लिखे बीरन का पतिया, भारी परी बिपतिया न। बहिनी लिखे बीरन का पतिया, भारी परी बिपतिया न। सास ननदी मिली तनवा मारे, जियई नाही जीवनवा नाय। सैया रोजे घर से निकारे, भारी परी बिपतिया नाय। सैया रोजे घर से निकारे, भारी परी बिपतिया नाय। यही देसवा के अलग ही रीतिया, टोला परोसी दियत बा गरिया, ननदी के नाही सहाई बोलिया, भारी परी बिपतिया नाय। ननदी के नाही सहाई बोलिया, भारी परी बिपतिया नाय। घर ही के लोगवे मारे तनवा, नैहर से मांगावा दहेजवा, बिरना समझी न पाया चलिया, भारी परी बिपतिया नाय। बिरना समझी न पायो चलिया, भारी परी बिपतिया नाय। बहिनी लिखे बीरन का पतिया, भारी परी बिपतिया नाय। बहिनी लिखे बीरन का पतिया, भारी परी बिपतिया नाय। बस बड़की अम्मा बस, एकरे आगे अब और कुछ ना कहा, तहार तकलीफ हमसे देख नाई जात बा। बस भौजी बस, अब एकरे आगे और कुछ ना कहो, तहार दुख तकलीफ हमें देख नाई जात। हम बहुत शर्मिंदा हन भौजी कि तहरे यह दुख का जिम्मेदारी हमरे घर वाले है, हमार महतारी, हमार भाई, हमार दोनों बहिन। भौजी का करी, हमरे बहुत शर्म लागत है। अरे नंदी रानी, तू ई मेर ना कहो, तू ई मेर हमसे कहत हू, हमें बहुत दुख होत है। तू यह दुख के हमरे थोड़ा जिम्मेदार है, ई तोरे घर वाले है बच्ची, तो तू ना परेशान हो हमार दुख देख के। जा बड़की अम्मा, तुमसे तो हमारी उम्मीद नाई रहा कि तू इतना जल्दी हार मानी लेबू। कितना आदमी बिगड़े बिगड़े का तू सुधार देत हू, कितना आदमी का तू घर संसार दुनिया बसाए देत हू, तू अपन घर खुद उजाड़ लेत हू, तू अपने सास नंदी कहिया नाई सुधारी पावत हू अपने परिवार का। जा बड़की अम्मा, इतना जल्दी तू हार मान लेबू, हम ई नाई सोचे रहन। अरे हमार कल्लू बच्चा, कहा नाई है, अपने से सब हारि जात है, दूसरे से सब जीत जात है बच्चा, तो हम अपने से हार गएन हमार बच्चा, का करी अब? बड़की अम्मा, इतना जल्दी तू हार ना मानो, अपने हक के लड़ाई लड़ो, तू शेरनी हो, शेरनी हो बड़की अम्मा, हम तोहार साथ दियब। हाँ बड़की भौजी, चुप होइके ना बैठो, अपने हक के लड़ाई लड़ो। ई कलुआ सही कहत बा, हम तोहार साथ दियब भौजी, अपने हक के लड़ाई लड़ो, हार ना मानो। हाँ बड़की जिज्जी, चुप ना बैठो, अपने हक के लड़ाई लड़ो। रोज रोज के ई तहार दुख तकलीफ हमें देखि नाई जात। ये जौन माई धियो बड़े जने से रोज रोज मरुआवत हियो, बड़े जने रोज रोज मारत कूचत हैं अतना अतना, हमसे देखि नाई जात। बड़े जने का कुछ सबक सिखोही के परे बड़की जिज्जी। अब बनो शेरनी, चुप होइके बैठे काम नाई चले। हाँ बड़की जिज्जी, दोनों नंदिया हमार बुढ़िया बहुत निहाल होइहैं कि भल अपने बेटउआ से मोटकी का अच्छे खूब मरुआन। मारे हौसला मा तीनों मिली लड्डू खात होइहैं और बाँटत होइहैं टोला मोहल्ला महिया। तो चुप न बैठो, इन्हें तीनों जनी का सबक सिखाओ बड़की जिज्जी। हाँ बड़की अम्मा, अब नींद से जागो। अबहीं तक बहुत मार गारी दुख तकलीफ सहियो, लेकिन अब नाई बड़की अम्मा, अपने अंदर के शेरनी का जगाओ और इन्हें तीनों जनी का सबक सिखाओ बड़की अम्मा अब। सही कहत हो हमार कल्लू बेटवा, सही कहत हो। अबहीं तक तो हम नींद मा रहेन, लेकिन अब हमारे अंदर के शेरनी जागि गए। अब हम इनके तीनों जने, चारों जने से ही गिन गिन के, चुन चुन के बदला लियब। एक एक झापड़ का बदला इनके सबसे हम लियब। अब हम इन्हें तीनों जने कहिया ई सबक सिखाई के रहब हमार कल्लू बेटवा। अब हमार शेरनी जागि गए है, अब हम चुप नहीं बैठ सकित। ई भय ना शेरनी वाली बात बड़की अम्मा के हमरे, तो हाँ बड़की अम्मा, अब चलो शुरू होई जाओ, गिन गिन के बदला लिया इनके सबसे। हाँ बड़की भौजी, चलो। बहुत होई गया भैया बाबू लोग, बहिनी लोग, लेकिन अब नहीं। पता है, हर रोज ई दहिजरा पूत नास काटा एका भगवती माई लइके जाई ना, कौनी ओरिया से आवे ई, तो हमें गम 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 मरबे कुचबे करत रहा नास काटा। लेकिन अब नहीं, अब जाइत ही ऐसन कुछ करबी ना कि दहिजरा पूत ई ना खुद अपने लई जाए हमरे नैहरे रक्षाबंधन बन्हुआवे। और वो 100 रुपया वाला रक्षाबंधन नाई खरीदे, 300-400 रुपया वाला रक्षाबंधन खरीदे और कम से कम 1000-1500 के मिठाई खरीदे। अब जाइत है ऐसन कुछ करे हम। आज तो मजा आइ गै अम्मा, मजा आइ गै। अंगनू भैया खाली मोटकी भैंसिए कहिया मारेनी, अगर एन्हनो दोनों मिली कहिया मारे होते तो और मजा आइ जात अम्मा। हाँ, सही कहत हिउ बच्ची, आज तो हमारे जीव जुड़ाइ गए, ये मोटकी भैंसिया कहिया मरुआइ के। 100 रुपया वाला रक्षाबंधन बनिहे भैंसियो, अब बान्हे ई रक्षाबंधन, का करे, अंगनवे मजबूर होइ गए, जेठ परि गए, नहीं ललकियो दखिनाही कहिया बल भर कूचे होत, तब और मजा आवत। वन्हनो दोनों जने आइ जइहें बम्बई से कमाइ के ना अम्मा, तो जैसे अंगनू भैया का चढ़ाए बचाइ के मोटका भौजी कहिया खूब मरुआवा जात है, मजा आवत है ना, तैसे एन्हनो दोनों मिली कहिया खूब चढ़ाए चढ़ाए मरुआवा जाए, तब और मजा आए अम्मा। अरे छछुनरौ, हम्मे मरुआइ के तोहरे सब जनी के पेट नाई भरा, कम जुड़ानी हो बही, तो अब से बलवाइ लियो मझिलके भैया कहिया, छोटके भैया कहिया, वनहु दोनों जनी का मरुआइ दियो, और जुड़ाइ जाओ तोहरे सब जनी। बड़े जने नाई हुए हमरे कलुआ के पापा, अपने अम्मा के नस नस से वाकिफ है कि हमरे अम्मा केतना घाट घाट के पानी पियत ही, हमार अम्मा कौने लायक है कि तोहरे सब के बहकाए मा आइ जइहें हमरे कलुआ के पापा, हमरे सबका मरिहैं। बड़े जने नाई हुए हमरे चिंकी के पापा, जानत है ना कि हमार महतरिया के सिवाय, हमार दोनों बहिनिया के सिवाय ससुरे महिया लाते नाई लागत, मारी मार खेद दिन जात ही अपने आदत के वजह से, तो आपन घर बसाइन नाई पाई, आपन दुनिया उजाड़े ही, तो हमरे मेहररुओ के घर उजारत ही, दुनिया उजारत ही। ई न सोचे रहो कि हमरे सबका मरिहैं। अरे उनके सबके अगर मूड घूमि जाए ना, तो तोहरन तीनों जनी का कूच काच के धइ देहैं। तोहरे सबके कहे के का मतलब है कि हम अंगनू से कहि के मोटका का मार खवायन है? बस करो बूढ़ा, अब ज्यादा लीपा पोती ना करो, हमें कुल पता है। जेतना जेतना हमें मार तोहरे माई धियो खवाए हो, जेतना जेतना हमरे देही परा बा, हमारे एक एक हड्डी, एक एक नस पिरात है ना, वतने ना तोहरे दोनों जनी का हम रकत के आंसू रवाइन, वतने तोहरे सब जनी का हड्डी तूरेन, तो हमरो नाव नाई मोटका जिज्जी। बड़की अम्मा, नीक काम मा देरी काहे? शुरू करो उल्टी गिनती, तूरा इनके सब जनी का एक एक हड्डी। हड्डी? हाँ अम्मा, शुरू हुए वाला बा उल्टा गिनती। अब्बे बड़की भौजी तुरिहैं तोहरे तीनों जनी का हड्डी अब। ई का कहा थी उल्टा गिनती और हड्डी? बड़की भौजी, अम्मा का बताओ उल्टी गिनती हड्डी का हुअत है? अरे बतावे का बाय बड़की भौजी, कई के देखाओ, कई के अब। हाँ, हाँ बहिनी, करी थे शुरुआत अब। जय जय बजरंग बली, तोड़ दे हमरे दुश्मन की नली। जय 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 बजरंग बली, तोड़ दे हमरे नंदियन के नली। अरे दादा रे दादा, अरे अम्मा, ई कहाँ लइके जात ही हमरे सबका उठाई के? अरे दादा रे दादा, अरे अम्मा, ई दोनों भौजइया कहाँ लइके जात ही हमरे सबका उठाई के? अरे राम रे राम, अरे दादा, ई तूर डरिहो हमार हड्डिया। अरे दादा रे दादा, अरे मोटकी भैंसिया हथिया, कहाँ लइ जात है रे बपई हमें उठाई के? टूट जाए हमार पिठिया का हड्डिया रिलिया के दादा, ये बुढ़बिया बहिर जुड़े नाई, छोड़ गदहिया, छोड़ भैंसिया मोटकी, छोड़ दे हमें। ये हमार बूढ़ा, तहार चाहे पिठिया के रिड़िया के हड्डिया टूट जाए और चाहे तहार बतिसिया टूट जाए, चाहे तू उखरी पड़ो, चाहे तू उछिंद होइ जाओ हमार बूढ़ा, अब हम्मे कौनो फर्क नाई पड़त है। कहे रहन ना बूढ़ा, शुरू होइगा तहार उल्टी गिनती अब। चलो बूढ़ा, ले चली थे अब जहन्नुम महिया तुहें उछिंद करे बूढ़ा। लेके चला बड़की अम्मा, इनके सबके जगह पर इन्हें सबका छोड़ आवा जाए। ये मोटकी, मोटकी, कहाँ लइ जात है हमरे महतरिया बहिनिया कहिया? मोटकी, कहाँ लइ जात है रे? बड़े जने, तोहरे महतरिया बहिनिया कहिया जहन्नुम महिया लइ जात ही, जहन्नुम महिया, जहन्नुम महिया इनके सबका असली जगह बा, तो वहीं लइ जात ही छोड़े। रुकी जाओ, रुकी जाओ मोटका, हमरे महतरिया बहिनिया कहिया लइके ना जाओ, नाई तोहरे सबके बहुत बुरा दशा होइ जाए। कही थई सुनी लियो मोटकाओ, ना लइके जाओ, मानी जाओ। केकर बुरा दशा होए, केकर नाई होए ना, अब अपने आँखी देख लियो। अबहीं तक बहुत हमें मारो कूचो, लेकिन अब नाही। अब लइके जाए थे तोहरे माई बहिनी लोग कहिया, जहन्नुम महिया छोड़े, जहन्नुम महिया। अब उड़ी गई ऊ चिरई कि जौन हमें अच्छे को मारो गरियायो। अब नाही, अब उल्टी गिनती चालू भा है। इनके तीनों जनी के ठिकाने लगाए का आई ना, तो सीधे सुधर जाओ ना, नहीं तुहू का ठिकाने पर लगाए दिए बब। चलते रहा बड़की अम्मा, चलते रहा। बढ़ते कदम पर रोके वाले बहुत आदमी मिलत हैं, लेकिन रुको ना, कदम बढ़ाए रहो। जोर लगा के। हाय सा। मार खिलाने वाली की यही सजा। अरे भौजी लोग, जौन हमसे गलती भय हुए तौन हमें माफ कर दियो, हमें छोड़ दियो, हमें जहन्नुम वहन्नुम मा नाई जाए के बड़की भौजी, माफ कर दियो हमें। अरे हमार बड़की भौजी, माफ कइ दो, हमें तोरे गोड़े गिरित है, हमें जहन्नुम वहन्नुम मा नाई जाए के बा, हमें मरे वरे के नाई बा, हमें जिंदा रहे के बा बड़की भौजी। अब कौनो गलती नाई करब। अब अंगनू भैया से तुहे चढ़ाए बजाए के झूठ मूठ कह के नाई मरवाई बड़की भौजी, माफ कइ दो बड़की भौजी, हमें नाई जहन्नुम मा जाए के बा। चंपा चमेली तोहरे सबका एक दाई नाई, कम से कम 50 दाईं तोहरे सबका मौका दिहन सुधरे का, लेकिन तोहरे सब सुधरियो नाई। तोहरे सब आदत से मजबूर हयू। तोहरे सब जनी कुल चोराए लुकाए खइबू, यार वार करबू, तीन पाँच करबू, झूठ फुरा हमरे मर्दे से लड़ाई के, सिखाई के, पलझाई के हमहिन कहिया मरवायू। लेकिन अब नाही, अब तोहरे सब जनी का सबक सिखाइन के रहब। अब तोहरे सबका लइके चलित हन और न जहन्नुम महिया तोहरे सबका पहुँचायन तो पहुँचावे के निहायत। अरे हमार मोटकी पतोहिया, तई एतना दयालु बाटिसी, तो आज एतना कठोर कैसे बन गइस? अरे हमरे बुढ़पिया के बारे में सोच हमार बच्चा, हमार हड्डिया उड्डिया टूट जाए, बुढ़पिया पहियर बचे नाई। अरे बूढ़ा, आज सोची है हमरे बारे में कि हम एतना दयालु रहेन? अरे एतना दयालु रहेन ही ना, तब्बे तोरे माई धियो हमरे छाती बैठ के तोहरे दूनो बिटिया टांडो किहीं। हमरे मर्दे से झूठ बोली के चढ़ाए बजाए के सिखाए सिखाए के मरुआई, और हम चुपाई मारी के तोहरे सबके मार सहन। लेकिन अब नाई बूढ़ा, अब हमरे अंतर के आत्मा सोवा रहा, अब जागि गए। अब तोहरे माई धियो का तीनों जनी कहिया सबक सिखाई के रहब हम। अरे हमार मोटकी, हमरे महतरिया बहिनिया के नाई बतिया मनबे, त हमार बतिया तो मनबे। छोड़ दे हमरे महतरिया बहिनिया कहिया, हम तुहा लइके चलब गाड़ी पहियर बैठाई के रक्षाबंधन बन्हावे। अरे 100 रुपया वाली नाई मोटका, 500-500 रुपया वाला रक्षाबंधन खरीदब, और जौन मिठाई कहबू तौन मिठाई बढ़िया बढ़िया खरीदब मोटका। छोड़ दे हमरे महतरिया बहिनिया कहिया। अरे चिंकी बप्पा, आज तोहरे महतरिया बहिनिया के ऊपर परत बाय, तब तुहे दुख देखात बाटे। जब तू गाय गोरू की निहायत हम्मे गम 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 लतनो मुकनो काढ़त रहो, तोरे गोड़े गिरी, तोरे हाथ जोड़ी कि हमार कौनो गलती नाई बा, हमें छोड़ दियो चिंकी बप्पा, छोड़ दियो। तोहार बहिनिया महतरिया झूठ बोली का हमें चढ़ावत ही, मरुआवत ही, तब तू हमार सुनत रहो, तब आज हम काहे सुनी? तोहरे महतारी बहिन कहिया हम ठेकाने लगाइब और तू लइके चलबो हमरे नैहरे, हमें रक्षाबंधनो बन्हा के लइके अइबो, तब हमार नाव मोटका जिज्जी।